भैया हो। का हो? काल समो को ही दुअरवा गाड़ी खड़ी करे ना, दुअरवा अपने बाटे ना, हेराइ गया है गाड़िए। चबिये कहाँ रखे रहा? भैया, हम गाड़िए में छूट गया चबिये। ला, हेरवाइ दिए, अब कैसे बाजार हाटे जाए जाए और कैसे कुल काम लागत, कैसे किया जाए? तोहरे कौनो चीज समझ में आवत है? जा अब हियाँ से, हेरवाइ दे है। अरे यार, गाड़िया तो यहीं खड़ी बाटइ है। अरे भाई, के लइ रहा हो ना, लाइ खड़ी कइ दे हो तो। अरे, यही में एक चिट्ठी बाटइ है, रुका देखी का लिखा बाटइ है। भैया, हमरे दोस्त तबीयत बहुत ज्यादा खराब रहा है, कतहूँ गाड़ी मिलत नाहीं रही है, तोहार गाड़ी यहीं खड़ी रही है, चाबी लगा रहा, ए बिना हम लेके चला गए हैं। गए अपने दोस्त के इलाज कराए, वो एकदम ठिकाई गए हैं, और वही खुशी में हम तहार से गाड़ी लाए खड़ी कइ देहे बाटी है। जितना हमें तेल रहा है, तो उससे ज्यादा तेल भराए देहे बाटी है। और तोहरे से खातिर यही डिग्गी में टिकट रखे बाटी है, शोले पिक्चर देखे खातिर। तू सब पूरे परिवार जाके पिक्चर देखत जाया। ठीक बाटे भैया, और जौन गलती हुई हमें माफ की है। अरे यार, ये तो बहुत ईमानदार चोर रहा है, गाड़ियो पहुँचाई गया, दुगना तेलो भरा दे बाटे और पिक्चर देखे टिकटो देहे बाटे ही। अब चल अपना पूरे परिवार ना पिक्चर देखा जाए, शोले पिक्चर लगी बाटे है। ठीक है भाई, चला। हाँ, यह बा टिकटवा, जाना। हाँ। चला। उतरत जा। शोले पिक्चर देखे में खूब मजा आई आज। सही कहत है। हाँ, चला। अरे, ये दरवाजा खुला बाटे है, अपने साथ बंद कइ के रहत गए है। ला, बैगवा वैगवा कुल चोरी बाटे है, कुछ बा नाई। एक चिट्ठी रखी बाटे। रुकवा देखी तो। शोले पिक्चर देखे में खूब मजा आई तोहाई सबे के। भैया, जौन अपन गाड़ी लाए खड़ी कइ गया ना, हमला तू डाकू रहा, फिर अपने बहकाए गाड़ी खड़ी कइ के और अपन घर लूट चला गया पूरा। तबई लागत बाटे ने, पिक्चरिया देखे खातिर टिकटवा धरेन रहा है, अपने सब बहकाए के चला गया लूट के कुल।